वीडियो को लास्ट तक देखिएगा, भैया, हमरे के यहाँ दुधवा काहे ना पहुँचाया अबहिन तक? अरे चाचा, मौसम गड़बड़ रहा, हमरे के यहाँ बहुत बरसत रहन है, भैंसिया खिया हुआ पाए ना रहे, हमारे लागिल ना, ये ले जाती कोयर ना, जब खा लीजिए, घंटा बाद लगाई तो लेके आई। तनिको दूध धरे हुआ दे दे, हमरे रिश्तेदार आए हैं, चाय बना के देबो ना। अरे चाचा, हम बासी दूध केहू के देइत ना और रखलो ना, अब हम लगा ले लेके आइब, काहे घबरात है? तनी जल्दी से लेके आए भैया, हमरे रिश्तेदार आए हैं। बस ये एक चलावन खिया ली, बस दूध लगा के लेके उते है हम। ठीक भैया। ए भैया, दूध ले ले जाओ, दूध वाला आई हो, आपन आपन लोटा भदेली ले ले, दुआरी पे आई जा। ए दुधारा भैया, दूधवा दे जा। अच्छा, ले भैया। कैसन बड़ा लेट लइके आवत है यार? अरे भैया, मौसम देखत है, गड़बड़ हो, दिन भर बरसत है, भैंस गोरू हमार खाए रहेन ना, गए है बजड़ा काट के लेके आए, बाल को ने खिया है, तब दूध के लेके आवत है। चला ठीक बा। ठीक भैया। ए भैया, आवत जा, दूधवा ले ले जा हो। अरे माई हो, अरे जुगनू भैया गिर गए हो। अरे राम राम, हमार कुल दूधो गिरिए। कैसे गिरा भैया? अरे का मर्दा उठावे आया कि हमें गिरावे आया? अरे बहुत कचरा बा दुआरे भैया। अरे माई हो। अरे भैया, हमार तो करिए टूटिए। हाँ, बाहर निकरा। दूध लेके जात रहे मेलहू के यहाँ भैया। ले है चप्पलो पहिन ला तब जा। कहाँ जा भैया, अब जाती घरे से फिर दूध लेके आई। मेलहू के रिश्तेदार आए हैं, उनके यहाँ हमें दूध देवे के रहा। अरे माई हो, मेलू चाचा दूध ले लहो। को मर्दवा इतना लेट दूध लेके आवत है? अरे चाचा, दूधवा लेके हम कब्बे आ रहे, गए जुगनू के यहाँ दूधवा देहे है, देख के बाकी निकले लागे, उनके दुआर में इतना बिछलान रहा, बिछलाए गिर गए, हमार करिहइयाँ चिलिक गए। करिहइयाँ चिलिक गए? उतने ना, कुल दूधवा हमार गिर गया रहा, फिर गए घरे दूध भर के लेके आवत है। दूध एक चक्कर में मत पड़ा, जाके पहले कौनो डॉक्टर देखा के बढ़िया दवाई ले। चाचा, तुम्हारी के महीना पूरा होइए, दूधे पैसा दे दा। कितना भाई भैया? 1300 रुपया। 1300 रुपया? हाँ। मौसा, हिसाब कर ले, तबे पैसा दे। दुधारा बहुत बेईमान होलेन, देखा था कितना पानी नाक लेके आए, पैसा बेसी ले हैं। इनका हिसाब जोड़ तो भैया, बतावा अपन हिसाब। कितना दिन दूध दे भैया? 30 दिन भैया। कै रुपया लीटर दे ले? 50 रुपया। कै रुपया भर भैया? ई तो मौसा 1500 रुपया भय। सरऊ बड़का, बड़ा भैया, भाई, हमार 200 रुपया नुकसान करत है। भाई, मौसिया ने हिसाब जोड़वावत है। वो 1300 कहा था, तू 1500 सरऊ जोड़त है। भाग साले अपने घरे, भाग, भाग, निकल ही लागे। चाचा, अब तो 1500 रुपया दे दे हमें। ठीक हो भैया। हम तो पढ़ल लिखल ना रहे भैया, 200 रुपया जना हमार भैया बचाए देहन। सरऊ बड़का पढ़वैया पहुँच भर है।